आज का जनी कहाँ कलुआ गा है, नाई लौकत है, मेलवा से आए नाई का, हमें लागत है। हाँ, आई गन बड़की मम्मी, आई गन, कहूँ गए नाई है, मेलवा से कब्बे नाई आयल। बड़की अम्मा, तू हमें बहुत याद करत हो, हम जानित है तू हमें महात हो। कलुआ करेठवा, हम महाइत नाई है, जाने कि नाई, हम तोका नाई महाइत, हम ऐसा पूछत रहे ना, हम कहे ना जा कुदाई नाई, नाई कलुआ। अरे, एकर मतलब उहे भई कि तू हमें महात हो, जाने हो, बढ़िया हो। अच्छा, आओ बैठे, कल्लू का लइके आयो मेलवा से, बतायो नाई कि का लायो, कुछ लइबो नाई करो हमरे खातिर खाए पिए खातिर। का लायन का, मूंगफली लायन है, पेठा लायन है, और छेना लायन है, और बर्फी लायन है, और का लायन है, और का लायन है, और हाथी घोड़ा लायन है, और का लायन है, और कुछ नहीं लायन है, और अपने खातिर खिलौना लायन है बस। उ का करे हाथी घोड़ा आवा है रे कलुआ? उ बड़की मम्मी अम्मा कहे रही है ना कि ला आए बड़की अम्मा के दियावा खाए। अच्छा, तो वह भतार काटो हमरे खरती मंगाई ही तोहार माई। दखिना हो झटिना हो, एनका रगड़ा नाई जाई हमसे। अब हम जाई थे पड़ाका फोरा ही गरियाओ चाहे जौन करा, ठीक बा बड़की मम्मी, हम जाई थे। जा दहिजरू क पूते जा। बड़की जिज्जी गोड़ धरी थे, हमहू गोड़ धरी थन बड़की जिज्जी। खुश रहो, खुश रहो ललका दखिनहा बहिनी, खुश रहो। हेलो जिज्जी, हई मीठा लायल है। भतार काटो एकदम गिरे समझत ही, ले आई ही। धई दे, धई दे दखिनहा बहिनी, धई दे। अब का करी भैया बाबू, वापस तो कह नहीं सकित। बड़की जिज्जी, हेलो हमरो धई लियो। हाँ, लाओ, लाओ, ललका बहिनी, लाओ। अरे दखिनहा, अब की तू हथिये घोड़वा खाली मंगायो का है? का बाती है? का करी हमार बड़की जिज्जी, अब की हमरे पैसा वैसा नाई रहा है। अरे कौनो बात नाई, कौनो बात नाई, बैठो। तुहू बैठो हो ललका बहिनी। और कहो जीजी, जियरा क हाल चाल? जियरा क हाल चाल तो ठीक है ललका बहिनी। जनती हो नाई, अरे कुछ मनइये ना अपने से गिरा समझत हिन दूसरे, कैसे जानत हिन हमरे नाइन केहू खाते पहिरत नाई। अपना खइहे कुछ और, दूसरे के देहे कुछ और, ये समेर हुअत हिन। सही कहो बड़की जिज्जी, यहाँ तो सब आदमी आगे रहत हिन, तो हमहू जानित हन। हाँ, कुछ लोग होते ऐसा हैं, खाए ली हैं, भैंस से मोटाई जइहें। हे दखिनहा बहिनी, खाए लिए भैंस से मोटाई जइहें नाई, दूसरे के बात का करी, दूसरे के। अभी तू ही ऐसे ही हो, अभी इनके आ रहा कलुआ, कहिस ही कि हमार अम्मा ये चीज मंगाई न, इतना नीक नीक चीज बताई सही। अब कहिस ही कि तोहरे खातिर हाथी घोड़ा मंगाई ने, माने हम गिरी हन, तू हमें लेके आए हो, दूसरे के बात ना करो, तू खुद वैसे ही हो। कहाँ गए कलुआ दहिजरा क पूत, बुच्छिन्ने गाड़ा? वैसे हम कुछ नाई कहे न है, ना हम कुछ मंगाए न है, ये मंगाए रहन हमार जीजी, हमरे पैसा नाई रहा है। ए मम्मी, और पैसा दे दे। हाँ, खत्म होई गया पड़किया। घूम घूम के खोज खोज के आई थे मम्मी, थक गए है, पता चला कि तू बड़की मम्मी यहाँ गए हो। दहिजरू क पुतऊ, बड़की मम्मी से का कहे, अरे कि हमार अम्मा कुल चीज मंगाई ना, तोरे खातिर हाथी घोड़ा मंगाई ना, नीक नीक चीज अपने खातिर मंगाई ना। करे दहिजरा क पुतवा, तै सही बोले है। अरे सारा, पकड़ा गए ना, पकड़ा गए। तो का करी, बड़की मम्मी पूछत रही तो हम कह दिए ऐसे झूठा झूठा में पैसा दे हम जाई। हमरे पैसा ना बाटे करेठऊ दहिजरू क पूते, पैसा ना रहा के मारे तो ई मंगाए ना, आही आग लगावे। हम नाई दे पाइबे इतना पैसा, अभी दिया ना लेके आए ना पड़ाका, फिर पैसा मांगत हिन। तार दादा कमाई नाई दिए ना, इतना जाने कि नाई हम नाई दे पाइब। हे दखिनहा, पैसा खर्ची कुछ कहियो ना जाने कि नाई हम दे दिया पैसा। अबे आवे रे, दे रे बाबू तोरे बप्पा के, बड़के बप्पा के, तब अबे दिया पैसा, ठीक बाटे? अभी हमरे लगा बाय नाई छुट्टा, बाबू गए हैं मेलवा करे, अबे अइहें तब दिया भाई। ठीक बा बड़की मम्मी, जात है तब तक पड़ाका दिया था। जाओ, जाओ हमार बच्चा, जाओ।